जानत हउ ना बहिनी, बहुत दिन से हमार धंधा पानी मंदा जात बा। आज दिवाली है, आज के रात अगर केहू घर में चोरी कइके आपन मुहूर्त बनाए लिहे, तब तो साल भर में हम मालो माल होइ जाइब। लेकिन चोरिया करत हम पकड़ाई ना, उहे सोचत है केकरे घर में जाके चोरी करी कि पकड़ाई ना। ऐसे अगर केहू घर में कुछ चोरावे जाइत है, तब तो हमरे पिटइयो पड़ी। एक काम करत है, कौनो नकली रिश्तेदार बन के हमें जाए के पड़ी। लेकिन केकरे घर में जाई, उहे तो हमरे समझ में ना आवत बा। अरे, ऊ दुई मेहरारू के आवत है, चली आपन कुछ दिमाग लगाए के उन्हीं ठगी। देखिउ अम्मा, तुमसे 15 दिन पहिले कहे रहे कि हमार ब्लौजवा दर्जीवा के यहाँ सिए के दे देव, तू हमार बतिया नाय मानिउ। अब देखो, आज देवलियो है, दर्जीवा ब्लौजवा देबे ना किहिस, तो का हम पहिरिबे आज? अरे दुलहिन, का तोहरे उहे एक्के ब्लौजवा बा, दूसर नाय बा? अरे चाहे जौन एक ठो निकाल के पहिन लिउ। अरे अम्मा, ब्लाउज तो हमरे बहुत बा, लेकिन कौनो ढंग के नाय बा। लाल साड़ी बा त हरियर ब्लाउज, नीला साड़ी बा त पीला ब्लाउज, कौनो मैचिंग के बटवे नाय कि एक निकाल के पहिन लेई। अबहिन के टाइम में ना अम्मा सब मैचिंग से पहिरत हिन, जौने रंग के साड़ी रही वही रंग के ब्लाउज रही, वही रंग के चूड़ी रही, वही रंग के बिंदी रही। नाय कि जैसे तैसे पहिन लिए, लाल साड़ी के ऊपर हरियर ब्लाउज, नीला साड़ी के ऊपर पीला ब्लाउज। अबहिन उ सब नाय चलता, सब मैचिंग से चलत है। अरे दुलहिन, घरही में तो रहे के बा, मैचिंग से पहिर के केका देखैबू? का कहीं शादी बियाह में जात है, गोड़ पहिर के मैचिंग से देखैबू? अरे अम्मा, घरही में रहे के बा, त्योहारों के दिन जैसे तैसे पहिन लेई। साल भर तो मनई हमें एक्के कपड़वा में देखबे करत है, कम से कम त्योहारवा में तो कायदे के पहिर ओढ़ लेई। अब दर्जीवा जब तोहार ब्लौजवा सियही ना बा, त का करबू, ओसे लड़ाई झगड़ा करबू? जौन घर में बा ब्लौजवा निकाल के पहिन लेव। दीदी, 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 कहाँ जात है रे दीदी? का हो अम्मा, कहियो तू हमसे बतायू ना कि कौनो तोहरे बहिनियो हईन? अरे दुलहिन, हम खुद ना जनते कि औरो कौनो हमरे बहिन रहिन। माई बाप के त एकलौती बिटिया रहे, ती कहाँ से आई गईन? दीदी, कही कद बोलावत हईन तुहें। का रे, तै पगलाए गए? तोसे ज्यादा उमर के त हमरे बिटिया बा, और तै हमें दीदी कहि के बोलावत है। अरे बूढ़ा, हम तुहें काहे दीदी कहे जाइब? हम अपने बहिनिया के दीदी कहि के बोलावत हई। तै कौने बहिनिया के बात करत है और तोर बहिनिया कहाँ रहत है? ई के खड़ी है तोहरे सथवा? इहे त हमार दीदी है। देखे दुलहिनिया, ई हमार नाही, तोर बहिन है। तबे तो हम सोचे कि एकरे दादी नानी के उमर के हम हई, काहे हमें दीदी कहि के बोलावत बा? का रे, ते हमार बहिन है, हम तो तोका पहिचनतो नाही, कैसे हमार बहिन बन गए? अरे दीदी, तू पहिचानिउ नाही, तोरे नैहर में के पटीदार में के लड़की है। हमरे नैहर के पटीदार में तो 10-12 लड़की हैं, लेकिन तुहें तो कहियो ना देखे, तू केकर बिटिया है? अरे दीदी, जेकरे 52 बीघा खेतवा रहा, उन्हीं के तो बिटिया है हम। अरे, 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 तू रामदयाल चाचा के बिटिया हयू, लेकिन कहियो तुहें उहाँ देखे नाही। अरे दीदी, तू देखबू कहाँ से हमें? हम तो बचपने में अपने मामा के यहाँ चली गए, वहीं पले बढ़े, पढ़ाई लिखाई, बियाह शादी सब कुछ वहीं से भय। तब आज यहाँ कैसे अवाई भय? दीदी हो, हम आए रहे अपने ननद के घरे दिवाली के मिठाई लेके, ते यही कहीं जात रहे, तुहें देख लिए, सोचे लाओ तनी बोल बतियाई लेई। ए अम्मा, ई हमरे चाचा के बिटिया है, तबे तो सोचे हमें के दीदी कहि के बोलावत बा। अरे दुलहिन, जब तोरे चाचा के बिटिया है, त एन्हे घरे लिया के चल। आज दिवाली है ये है, एन्हे घरा में रख के बढ़िया से खियाए पियाए के सबेरे मिठाई उठाई दे के विदाई कर दिया जाई। सुन रे बहिनी, आज जब तै हमसे मिले है, चल हमरे घरे आज के रात रह के खाए पी के बिहान सबेरे तोर विदाई कर दे, चली जाए। यह तो हम चाहते रहे। देखियो बहिनी, कैसे नकली रिश्ता हम जोड़े। अब आज रात रह के आपन बुद्धिया हम लगाइब, जब तक ये लोग सोए के उठिए तब तक लई दे के फुर्र हो जाइब। चल रे बहिनी, आज यही बहाना हमार ते घरो देख लेबे। अरे नाही दीदी, एकर कौन जरूरत रहा, हम तो आए रहे अपने ननद के घरे। अरे नाही बहिनी, एक तो इतना दिन बाद भेटियो बा, बिना खियाए पिए अगर तोका हम भेज देब तो चाचा काव कहिए? तोका तो हमरे घरा चलही के पड़ी। इतना कहे पे जब नाय मानत है दीदी तो चलो। अरे बूढ़ा, तू का दतवा चियारे खड़ी है, चलबू नाही? ई सास पतोह सबेरवे से पता नहीं कहाँ गइन, अबहिन तक अइबे नहीं किहिन। ई चूल्हा चौका हमार काम है, त्योहरवा ना रहा होते ना तो हम खनवे ना बनाइत, रहतिन सबके भूखे। का हो, खनवा बनायो कि नाही? ई देखो महारानी, अब आइन घूम टहर के, जब खनवा बनाए लिए तब आइन है। का रे मोटकी, केतनी ते घुमक्कड़ होत जात है, कहाँ रहे सबेरवा से? तोका तो अपने मेहरारू तनको खियाल बाय ना कि का ओकरे ओढ़े के बाय, का पहिरे के बाय। अगर हम ना खियाल करी ना, बेचारी पहिरहू के ना पावे। गए रहे दर्जीवा के यहाँ, जहाँ पतोहिया के ब्लौजवा सिए के दिए ही, यही से आवे में देरी होइ गए। तनी से एक दिन खाना का बनावे के पड़ा, जैसे पहाड़वे उठाए लीन। और जब रोज पतोहिया बनाए खियावत है तब नाही। अरे तिउहरवा के दिने आज इतना गुस्सा ना करो, देखो आज दिवाली के दिन हमरे घरे के आए बा। अरे लक्ष्मी माई आई गइन का, दिने में आई गइन। चलो मनई रात के अगोरत है कि लक्ष्मी माई हमरे घरे अइहैं, और हमरे घरे दिने में आई गइन। जय हो लक्ष्मी मैया की जय हो। आओ कहाँ बाटी, तनी तोहार दर्शनवा कइ लेई। इनके तो और जब देखो हरदम मजाके सूझा रहत है। पहिले देखो तो हमरे घरे के आहिन। बहिनी, ए बहिनी, तनी यहाँ आओ तो। हाँ? ई के आज हमरे घरा में आहिन? अरे, ई हमरे चाचा के लड़की है, तोहार साली। ये बतिया तुसे कब से हम बतावे चाहत है, तू हमार बतिये नहीं सुनत है। कहत है लक्ष्मी माई आई गई दिने में। तनी देखी तो अपने साली के। हाँ? ई तो देखे में बहुत सुंदर बा। देखो साली जी, एका अपना ही घर समझियो, तनको लजाइउ वजाइउ ना। तुहें कौनो चीज के दिक्कत होई अपने दीदी के कहे के आगे हमसे आए कहबू, काहे कि हम हई तोहर जीजा, जी जान लगाई देब तोहरे सेवा में। ए दुलहिन, तनी अपने बहिनिया के घरा वरा देखाए दे, कौने रूमवा में रही, जाए तनी आराम करे। बेचारी उतनी दूर से थकी मानी आए होई, तनी आराम कइ लेई तो ठीके रही। अरे माई, हम घरा देखाए देते कि हमार साली कौने घरा में रही। का के अपने पतोहिया से कहत है देखावे के? अपने पतोहिया से कह दे तनी सब्जिया देखी, हम नमकवा डाले के भुलाए गई। जात है घरा, हम देखाए दे कौने घरा में रही है हमार साली। जौने घरा में आपन नकली रिश्तवा जोड़े है बहिनी, बहुते मालदार बाटिन। घरे देखे से पता चलत बा केतना पैसा कौड़ी बा, लेकिन पता कैसे करी कि ये लोग आपन रुपया पैसा गहना गुरिया कहाँ रखथिन? जब जाने रहिब तब ना, जब ये लोग सो जइहें रात के हम ढोआ मूसा लगाए रहिब। अरे बहिनी, घामे बयारी से आए है, तनी एक आध घंटा ओठंग जाओ, आराम मिल जाई। नाही दीदी, पनिया वनिया पी लेई तब वही लगे आराम करी। जीजा पनिया लावे गए हैं। और बहिनी, घर में सब भले हैं? हाँ दीदी, तोहार चाचा चाची सब भले हैं। हाँ? चाची तो कहिए ना ऊपरा चली गई, तो कैसे चाची भले हैं? चाहे तो इहो हो सकत है चाचा दूसर बियाह कइ लिए हों। गउँवा में सब कहत रही तोहरे बियाह में जितना गहना गुरिया तू पाए रहू दीदी, उतना गहना गुरिया केउ पइबे ना किया रहा है आज तक। तू सहिए सुने है बहिनी, जितना गहना गुरिया हम पाए रहे, आज तक उतना गहना गुरिया केउ पइबे ना किस। सब गहनवा तो रखे है अलमरिया में। अपने छोटकी बहिनिया के नाय देखाइबू दीदी, का का अपने बियाह में पाए रहू? अरे नाही नाही बहिनी, हम आपन गहना गुरिया केहू के नाय देखाइब, हमार सास मना करत हिन। अरे दीदी, हम तो तोहार बहिनिये हई, कौन कई बहिरे के मनई हई, देखाई देबू त तोहार गहनवा हम छीन लेब? नाही बहिनी नाही, चाहे तू हमार बहिन रहो, चाहे हमार माइये आके काहे ना कह दे, तनी बिटिया आपन गहनवा देखाई देव, हम आपन गहना केहू देखावे वाली ना हई। हाँ? ई लेव साली जी, मिठाइया खाए के आपन मुँह मीठ करो, काहे कि आज दिवाली है ना। का हो सढ़ुआइन के देखेउ तो मेहरारू के भुलाए गए, तनी हमरो लिए मिठाइया लेके आओ। जाए के अपने हाथे मिठाइया लेके खाए लेव, अपने सढ़ुआइन खातिर लाए है कि तोरे लिए लाए है? ले आओ, दीदी तो गुस्सा के चली गईन। कुछ नाय गुस्सान बा, जहाँ बे दू ठी लड्डुइया खाई ना मनाग होइ जाई। इन्हीं के देखे से लागत है सबसे ज्यादा बेवकूफ यही हैं। अब्बे बहलाए फुसलाए के इनसे पूछ लेब कि दीदी गहनवा कहाँ रखे हैं। देखो सढ़ुआइन, जउन कुछ कहे के होई सीधे हमसे कहबू, और केहू से नाय कहबू, काहे साली आधा घरवाली होथिन ना। ए जीजा, तुमसे एक बात पूछी, बतइबो? दीदी कहत हैं अपने बियाह में जितना ही गहना गुरिया पैसा कौड़ी पाए हैं, उतना गउँवा में केहू नाय पाए बा। का ई बतिया सही है कि दीदी लंबा लंबा हाँकत हैं? अरे नाही सढ़ुआइन, तोहार दीदी हाँकत ना है, एकदम सही कहत हैं। चलो अब्बे तुहें देखावत है कहाँ गहनवा रखा बा। इहे तो हम चाहते रहे, नकली दीदी से पूछे, उ तो बताइन ना, तो नकली जीजा हमें बताए दीन। चलो जीजा, देखाओ तो दीदी अपने बियाह में काव काव गहना पाए हैं। हमें विश्वास नाय होत बा कि इतना गहना पाए हुइहैं। तो कौन चीज के देरी, चलो यही लागे देखाई देते तोहार दीदी काव काव पाए हैं। देखो सढ़ुआइन, जौन गहना गुरिया रुपया पैसा देखत है, उ सब तोहरे बहिनिये के है, जौन बियाह में पाए रही। जितना गहना गुरिया रुपया पैसा इनके माई इनके बियाहवा में दिहे रही ना, शायदे इतना केउ दिहे होई। अरे हाँ जीजा, एकरे माने जौन दीदी कहत रही, सहिए कहत रही न। हम तो जानी लंबा लंबा खाली हाँकत हईन। एकरे माने सही जगह आपन रिश्ता हम बनाए हई। जल्दी से कैसे रतिया होते सब खाए पी के सोइ जातिन, तब आपन कमवा चालू करित हम। बिहान से गहना गुरिया रुपया पैसा सब हमारा, अलमारी खाली रही। चलो जीजा, जौन देखे के रहा देख लिहे, केहू कम पावत है, केहू ज्यादा पावत है, सब अपने अपने भाग से पावत हिन। ई कुल हमरे कौने काम में आई, ई तो हमरे लिए माटी बराबर बा। विश्वास नाय होत रहा, यही लिए देख लिए, हमार तो हमरे होत है ना। लागत बा सब दिवाली मनाए के सोए गइन। अब जौने काम खातिर आए ही, जाके आपन कमवा कइके हम चलता बनी। नकली जीजा देखाई दिए हैं कि रुपया पैसा गहना गुरिया कहाँ रखा बा। अब कौने बात के देरी करी, जल्दी से ले दे के भागी यहाँ से। अरे मोरी माई रे, आज तो उठे में हमें बहुत देरी होइ गई, दिन निकरि आए। देर रात तक पड़कवा जराए ना, यही लिए जल्दी अँखिए नहीं खुला। ई दहिजरू के नाती साली के संगे दिवाली मनाए के अबहिन तक सोते हैं। जाए दे, सोवे दे नहीं, हम तो चली आपन काम धाम करी। अरे, ई हमार अलमरिया कैसे खाली होइ गए? कहीं हम सपना तो नाहीं देखत हई? अरे, हम तो लुट गए, बर्बाद होइ गए। कौनो सपना नाहीं देखत हई, हम सहिए देखत हई। हमार तो कुल गहना गुरिया रुपया पैसा दिवाली में चोरी होइ गए। अरे, कहाँ गए हो? सुनत है हो? जल्दी आओ, जल्दी आओ। ए अम्मा, तू जल्दी आओ। का होइ गए दुलहिन, काहे सबेरे सबेरे हल्ला मचाए हो? ई देखो अम्मा, हमार रुपया पैसा गहना गुरिया कुल चोरी होइ गए, अलमरिया तो खाली होइ गए। तनी जाए के हमरे बहिनिया के बोलाए के लेके आओ तो एक बार ओहू से पूछ के देखी। तू आपन गहना गुरिया रुपया पैसा कुल यही अलमरिया में रखे रहे दुलहिन? अरे हाँ अम्मा, कुल यही अलमरिया में रखे रहे हैं। उहे का हो गए, तू काहे आपन मुँह लटका के आए है? तोहरे बहिनिया के पूरा घरा, दुअरवा, महरवा सब जगह खोजना है, कहीं बटवे नहीं की। बस बस, और कहीं भड़छे के जरूरत ना बा। चाचा के लड़की रही ना, उहे चोराई के लेके गए, और के लेके जाई? लेकिन अम्मा, उ जानिस कैसे कुल रुपया पैसा गहना गुरिया हमार कहाँ रखा बा? अब कैसे बताई कि साली के सुंदरता देख के कुल गहना गुरिया हमहीं देखाए रहे। भाग बनवारी भाग, कहीं तोर पोल पट्टी खुल ना जाए।